देखो बाबू, अपने बिटिया के पठाए तो दीत है, लेकिन अबकी कौनो शिकायत सुन पाए ना तो करनी बनाई देब, करनी एका बताए दीत बाटे। अरे सासू माँ, यह मेर का नाई होई। नहीं, बियर बियर का ना बना रहो कि लतिया मुखिया के लाई हमरे घरे छोड़ जाए, फिर काम लागे तो बलाए लेके चली जाई। अरे नाही पूछो, हम उन्हें रानी घर राखब अबकी। रानी घर रखबो? बियाह पहले कह रहे रानी घर बनाए रखो, रानी घर लेके हुआ नौकरानी बनाए दिने रे बच्चा हमें। हाँ। कौनो शिकायत सुन ना पाई हम। अरे नाई, नाई, नाई सासू माँ, कौनो शिकायत नाई रही। ए, बीड़िया छोड़ दो ना, दमा उमा हो जाए, बुढ़ौती में का बीड़ी पिया करत। अरे, एक गोड़ कबर में वैसे लटका है, मर जा तो का होई? अच्छा, तब ठीक, हम चलित है ना। नाहीं, पहले कसम खाओ हमरे सामने कि वो हमरे बिटिया क अंगुरी लगइबो, तो तोहरे बाप पूत के ना दहिया कथरी के डारब, कथरी एका बताए तो कौन कसम खाई ली? हाँ, अम्मा, अपने मन में कौनो कसम खाई ली। हाँ? कौनो कसम अपने मन में खाई ली। हम यादे अपने जाने मन के कसम खाई कही थे, कुछ नहीं कर, बस। दिमाग ना खराब करो हमारा। अरे, वाहरियन तनी पी लेती हूँ। जा रे बच्ची, जा हंसी खुशी से अपन करे खाए, और काली वो कुछ बोले तो बताए, हम आए को हुरमत बनाई देबे उनके हम। देखो बप्पा, हमरे ना कुछ कहाओ। अरे वो काली वो बहुत चिबिल्ला है, टिपिन टिपिन ऐसे चियारा करत है बानर वो नहीं हरामी है, बहुत अरे वो बनरा कम पाजी है काली वो। चलो, चलो, टार्च मार दे तो दिखाता ही ना है। अच्छा, चलित है। हाँ, जा। पाए लगे। जा, खुश रहा, खुश रहा। हाँ, जा। जा हमार बच्चा, कोनो तकलीफ होई तो हमें फोन करके बताए, हाँ? जा। फोनवे तो गांड मारे है। जाओ, जाओ। नमस्ते बप्पा। खुश रहो। बैठ। आयु, इहे घरा काम दी, दूसर घर ना काम दी। दोई बात होई जैसे उठाई लुगरी चल देबो। अरे बप्पा, अब काव बताई, इनके अम्मा जौन जौन बात कह के भेजिन ही। हाँ। कि दूसर के हो तो मार हो जात। हमहू काला पीला कहा रही, बहुत बांदर आना ही। अम्मा का मैं उल्टा ना बोलो, यहीं पे भाग के जाई थे यहाँ से हम। तू चुप रहो, समझ में आवा, आखिर तुम्हें हिये रहे के है। रहे के भले, लेकिन अम्मी के हमरे ना उल्टा कहा करो। अम्मा केस कटी तोहार? कई रोज अम्मा तोहार खर्चा पानी देखी है? हिये जिंदगिया तहार कटी, जाने मन हिये कटी तहार जिंदगी। कही था का सारे भड़ुआ का यहाँ के लड़का बाला गोदी में हो जाए बे, भागा बिड़रा बंद हो जाए। अरे तो रहा हिये तब तो हुआ जब रहा हुआ। क्या जानी का करत था सर पूरा रात? अरे का करी था, वल्ला बैठा रहता और का? ला बैठा रहा था। शर्म लागत है हमरे तोहरे सामने। हमरा लोग का उम्र रहा। एका बप्पा का धटियान हो। तै कहाँ सारे रही रे? एका सारे कहने की जा तहीं ले आवी, नाई गवाई, दिन भर सार मैच काहे जाए वो? हम ना जाबे, इनका बूढ़ा तनी हाँ। हरामी नहीं। वाह। हर घड़ी वह बीड़ी सुटकाई, मारे बगैर खांसी खांसी आवेला। ये कहा है बप्पा, हमरे अम्मा को उल्टा ना बोलना, बवाले चुप रहा, चुप रहा भाई, चुप रहा, पहुँचते फिर ना। का हमसे नहीं के तोहर अम्मा? का हमसे नहीं? अरे कौनो ज्ञान के बात बताए दियो, हम कहीं के लायन है, अब यस ना करी है, बताए दियो। हमार कहे के मतलब है कि परिवार हुआ चार बर्तन रहा त जहाँ ठोकर लागत है, इहे घरा कामे आई, हमरे धना कामे आई। नैहरवा से नाई कटी तोहार, और ना कहूँ जाओ, मने तीन मूर्ति हन खवाओ पियाओ, तोहे यत फांसी लागत है। शाबाश बप्पा, शाबाश। हाँ? समझाए रहा। अब गोबरक बियाह शादी कर दिया, फिर जौन है ठुआई जाई मेहरारू घर मा, तब तू आराम पा जाबो, बड़ी बड़कवा ही जस रहा। ठीक है बप्पा, अब कुछ अकिल आवे। हाँ। अब आराम से रहो और जाओ घर मा। अब सुनाओ। का? बप्पा कपड़ा लत्ता धोए दिया करो या एकर धोए दिया करो, हमार धोए दिया करो, का हो जात है? तो अच्छा, धोइत नहीं। घर में तू ही ही अकेले की ना है? और क्या है? तब? मने अच्छा। हमरे सबके कपड़ा लत्ता में कुछ लाग रहा था हो? कुछ लागत टाइम रहा तब लागत रहा, कुछ नहीं लागत है। हे बप्पा, हाँ बप्पा, हमरे बप्पा? हैं? हमरे में लागत। अरे तब तोहार उम्र है लागे। सार ओका कुल पहुँचते ही भरे महिया मार ना दे। कम ओका करो सार, ज्यादा ना करो। सुनो, एक काम करो बप्पा। का हो? तू ही से जाओ। कहाँ जाई? जाओ बहरे, हम आए हैं कुछ काम धंधा करी। अरे तब काम घर हम करबो सार छिनरऊ की ही करबो। तब यहीं से जाओ ना। आवाज आई। तू ना जा। चल ले आओ, चली घर में हमरे। हाँ, जाओ। वल्ली बैठी। चल ले गोबरा भैंस एक लगा बैठा। हे भाभी, जा दे कितना धोई दे हमार। तोहार नौकर होई का जौन धोई दिए, लेके पहुंच जाते मुंह उठाए। तू बहुत हरामी नहीं हुआ रहे तो हरामी ना कहो का बता दे, इज्जतिया बनाई दे मार कहिया। वह इतने का करे करेगा धोई दे। काहे कह रहे हैं तो कह रहे हैं, अब ना कहें ना, लेके जाओ यहाँ से, ना धोई पाई। बड़के वो बने खाली खा के दो भर भर थरिया। खाब तो। एको काम ना करी हैं। दहिजरू पूत लोग कर्जा धरता इनके लोगन का खाए हैं, जौन मुंह उठाए चल दी हैं काम करवावे। यह सिटकिनी लाग रहा तूर के धई दी, हाँ? जाकेट हमार ना धोथिन भाभी लेके गए रहा। के? भाभी। काहे नहीं धोती? का कहिन? कहथिन हम ना धोई। अरे धोइहैं, कसम ना झूठ है, कहा थू वो? अरे गरिया खोज भगाए ने कहथिन तोहरे दहिजरे पूतन का हम ठेका लिया हन। यस कहिन ही? तब का? अब उन्हें बताई थे, रुका रहता है। हाँ ठीक है, जाओ। हाँ बुआ, और हाल चाल ठीक बा? ना, आज घाम तो बहुत ज्यादा निकला बाटे। तोरे वैसे ठंडी उंडी होत बा कि नाय? हाँ, हाँ। रुक जाओ बुआ तो। दिन भर बुआ से, मौसी से, बहिनी से, तहार दिना भर फोनवे लाग रहत है, हम ना जान पाइत है। आखिर काहे का चाहत हो, हम अपने माई दादा के लगे ना फोन लगा के बतुआई? नाहीं, तू बतुआ माई दादा लगे, जब वो कपड़वा लइके गयो जैकेटिया, तो काहे ना ओकर धोई तू? हम ना धोई पइबे। काहे ना धोइबो? इतना ठंडी बा, हम ठंडी में ना धोई पाइब। तो आखिर ओकर के धोई? तू ही तो धोइबो। वो अपन धोई लिए। इतना देखो बदतमीजी करबो ना तो एक ठो मार कनपटवा पर झांझर हो जाए तुमसे। ओकर कपड़ा धोई दिया करो बप्पा के बस। हरामजादा। बताई थे तोहार। का बतइबे रे? यही चलवा चापी थे तब पता चलत है। हरामजादा नहीं कहे। दहिजरू पूत, तू हमें डांटो, बताई थे तोहार। हेलो, हाँ अम्मा, आ काव ठीक बा, हमार यहाँ भेज दे रहे हो। वो जौन है ना बिलानदास, वो हमें गरियाए है, और वो कपड़ा धोए खत्ती। इनके लोगन का हम नौकर होई, जौन दिन रात इनके लोग कपड़ा धोई हम। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, आओ। उनका दिमाग खराब है, हुरमत ना बनाई दिहन ना, तो हमरा नाव फलानी ना है। चला जात है, देखा जात है। दिमाग खराब कइके रख दीन ही। ए दहिजर पूते हो, कहाँ बिलिया घुसरा हो, निकरो बहिरवा, त बताई थे बेटे एक जन का। निकर दहिजर। और समधिन का हाल चाल है? समधिन, समधिन का हुए रे? समधिन का हुए रे दहिजर पूत? मने हमरे महारत तू आके हमरे ऊपर हाथ उठावत नहीं तो हमरे बिटिया का हाथ लगइबे ते, ते हाथ लगइबे। मने कहिया हाथ लगाए? नहीं तो लगइबे। कहाँ लगाए? का भौपा? यह दे आही बादर मारी थो। ए! पाए लगी, पाए लगी। भाग दहिजर पूत। वो देखो। हमरे बिटिया काहे ते कपड़ा लत्ता करती, तंग करत बाटी, मारत गरियावत ही रे। हर बिटिया आई है, तेल लगावे। ए, बप्पा, का भा, का भा? या बिटिया। पाए लगी, पाए लगी। खुश रहो, खुश रहो। और ऐसी आओ बच्ची। और क्या तंग करत है तो करे? ये सब जने मिलके हम मारे को करत है। करे काली हवा, तोरे अरे, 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 बूढ़ा। बनाई डारा बप्पा मारत अम्मा मारत। रहे दो, अम्मा रहे दो। खतरनाक बादा राना मेहरारू हम नाई देखे। ए, अबहीं तो हमार कला नाई देखे, मार भाई, खा, खा, खा। अरे बा। हाँ, हमें तो बहुत तीन पाँच समझे हैं, हमरे बिटिया का प्रेम करी है, ई काली हमार दहिजरी ए, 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 अरे शांति, शांति बनाओ कुछ। लगा, लगा रहे तो। तू हो बप्पा लगा, लगा पिए ले हो। बात कर दियो हम। वैसे आओ, तू यहाँ रहो। का बेरा रे बच्ची बताओ तो। ये लो, बताओ, मैं इतना ठंडी बाटे, हम कपड़ा धोए पाइबे सबके? नहीं। एकदम नौकरानी बना के रखा थे, दिन रात कमाए काम न सुनो, हमार बात एक चक्कर सुन लियो। हाँ, बताओ, बताओ। यही के जैकेट धोए रहा। अच्छा। तब वो जब लइके गवाई, हाँ। तो धोए देते तो हथवा कट जात। तब बियाहवा तोहरे करे हन के करे, दहिजरी पूत अब करे हन के है करे, कालियवा, हाँ? कालियवा। अरे, ससु माँ हमरे न पाकी हा ही हो। तो उ सबके घर भरे के नौकरानी ना हो। ई के हुए? अरे वो हमरे गम्मा खुए दिन। इन्हें तो ना देखेन कब्भो। अरे हम इनके आगे पीछे लाग रहे हैं। अरे बिलान दसवा भड़ुआ देखात है, ओके सकलिए सब देखात। तोहे आग लगा, तोहे कौन देखो? अब चप्पल से मारा बप्पा। अरे, रहे दो, रहे दो अम्मा। रहे दो बप्पा। ते अम्मा, अच्छा तू काहे झटियान हो का बताओ? करे दहिजरी कूद, केहू बहिन बिटिया का मरबे सतैबे गरियैबे तो झटियाब ना तो का करब? किसको डांस करब ऐसे ऐसे? हाँ। हम ही ना जान पाई था। हाँ। ये तब जैसे ससुर जी मर गए रहे, इन्हें लेके साथे घूमत ही बेइज्जती ना। बेइज्जती हमार हुआ था, तहार तो नहीं हुआ था। हम 52 मर्द लेके घूमी, तहार का जात बाटे? कि ना हो कालिया बाबू? घोर घार के कहन सारे बियाह ना कर, मगर नाई मानिस तो वही सुघर गाल दिया कर, दीवाना रहा था। मोहब्बत करत रहन तब का करी? तब करो मोहब्बत ही है यार, करो। और एक बात हमार सुन लियो, बच्चे से आओ, काव काव भवा रहा रे, जब ते आई से जहिया से के के तोका तंग करत है? सबसे ज्यादा यही करत है। हे काली अखिया निकाल के गोटिया खेले, पाँचा घटी टन टन करत है। कहिया हम तो कहने रे भाई? जहिया आए ना वही दिन से कहा लगी, "ई कर दो, ऊ कर दो", नौकरानी बनाई। जब मर जाबो, जैसे तहार बप्पा मर गया रहा, वैसे इनहू चली जाइए। ठीक है, तो अम्मा। तो क्या दहिजर को धरती बसे आ एक काम करो समझे। का? हेका फिर से तू डालियो अंदर। छुट्टी रहे बाबा। अरे दहिजर को तो हमने उल्टा सीधा का बोलत हो बप्पा यार, तू हम का करी? बियाह शादी करी है तो काम करे के पड़ी। अब मुँह दे हाँ। पटक के। तू हम मुँह दे। अब हमारी नहीं नायक पति दर में जुड़ जाइए तब। ताना ए अम्मा, हे, ए अम्मा, चलो पानी पी लो तो। फक दहिजरी पूत, हम तोरे घरे पानी पियब रे, हम बिटिया बियाहे बाटन तब। हाँ, ये तो ठीक है। हे बिलान दास, हाँ? ये हमें नानी बही। तब कौन? छोड़ दियो मेहरारू। अरे? छोड़ के दिखाओ, छोड़ के दिखाओ, ना 76 लगवा देते, ते हमरे ये हाथ काहे, ये हाथ काहे लगाई? देखा तो। हाँ, हम फंसाई दे भाई। का करे मुझके लगा तू लड़ाऊ ना, हम मुँह मारो बप्पा, तू ही काम। हैं? तो 76 लगा बच्चे, हम बच्चा पे दे। हम बच्चा पे दे। हम बच्चा पे दे। ए बप्पा, बराइयो। ए बप्पा। रुक जा। ए अम्मा, ए, रहा दे। नहीं, हरामी, हमरे हियाँ हाथ लगा। पकड़िया, पकड़िया। नहीं, रुका रहो, बताई। रहा दे, ए। एक काम करे यार, कुछ तो सुन लियो। हाँ, सुना। मरा जात हो सब लड़ा लड़त यार, बूढ़ा तू टिपिर टिपिर किहा ही। तो हमरे बिटिया तंग करबो तो ऐसा ही रोज बांधा। बांदर न हो क्या, नहीं कहाँ बैठे हैं? यार। ये बैठे ना दी मामिला भाई। साले हमरे सामने आए तो आपके भुलाए जाब कि हमारी बूढ़ा सुनाओ। हाँ। वे ना धोई है। चलो ठीक है, ना धोए बस। अभी हमरे महारे पंचायत ना करो। चल रे। मिठाई खा लो। लाई है कुछ? मिठाई नहीं, वो थप्पड़ दे बब्बे, बस मुँह मीठा हो जाए तहार। जाई तेरे बच्ची, हाँ, ठीक है। कहा सुना माफ किया, कौनो चीज के दिक्कत हो तो हमें बताए। बताए। चलो, बैठो। संभाल के जाए अम्मा। बैठो। बांधा रहा ना हमरे बाहर पायू ना। फिर तो आ जाओ। जिंदगी भाई। काहे बप्पा? लड़चट्टा मेर। चल रे। तब वैसे जब बता। हमें लागत है राखत है वो। तब कहे ना वो भड़ुआ दिखात है। अरे तब बप्पा तू खाली रहो तब तू ही नाई सोच पाए रहा, चटिया लेते हो। अगर लेने आई ली तब नाई ये मेरा टाइट परत हो। तब चलो, देखी तो बहुत दिमाग खराब है, पटीदार सुनी नहीं, दिमाग खराब होइ गया, का बताई, आओ। हे अम्मा, फोन आई गया। हेलो। हाँ बच्ची। अम्मा नमस्ते। खुश रहा बच्ची, का हाल चाल है? बढ़िया, आपन बताओ। का करत हो? ये खाना बनावत हई। राम राम, इतना जून है का भाई तोहरे खाना बनत है? का करी, दहिजरा पूत गैसवे नहीं भरवा के लेके आओ तो ये मुँह से फूक फूक बनाइत है। मने तो लकड़ी से खाना बनावत हो? तब का अम्मा, एकदम से हमार सांस फूले लागत धुआं से। रुक जा बच्ची, आई थे उनके दहिजरा पूतन के फिर से करनिया बनाओ, कोई रख दे आई बात। हाँ, आओ अम्मा। आई थे रख। कहाँ रह गए बच्ची दहिजरा पूते? आवत नहीं, कहूँ गए रहे। हमें बे करनिया उतार दी थे आज। आज हमरे एकदम पारा गरम है घरे से, क्योंकि खाए ना आए रहन, जो बनौते में फोन आई गए तहार। तब और का, उइसे में यहाँ अम्मा देखा तो करिया होई के। ठीक लड़ा, मनई है। अरे दमदा का मारो गोली, घरा भर सारे हरामी है। हाँ, कोढ़ी है सब के सब। तब का अम्मा, सब जने अम्मा हमेशा सतावते रहत है। बूढ़ा पाए लागी। अरे हे भक, पाए लागी, पाए लागी। अरे, कम से कम तनी भर तो कुछ इज्जत रखा करा। चल, खा ले बैठ। ई बताओ। ए, ते बैठ रे पप्पा। छोड़ रे। हम बैठा बैठा ना आया ना, पहले हमार बात सुन लियो सबे कान खोल के। और हे काले बताओ, कान खोल के हमार बात सुन ले। ये हमरे बिटिया के लकड़ी पे चूल्हा खाना बनवाओ था। तब कब पे बने हैं खाना? वो गैस पे बनाई। पाए लागी अम्मा। खुश रहो। और? वो गैस पे खाना बनाई, लकड़ी पे बनवाई, बताओ, इज्जत उतार ले, इज्जत। भाई, तब लाओ गैस दे जाओ। काहे हम दे जाई? तब के दे जाई? जाओ, मैं जब मांगे रहा, कोई दिहन ना, तो गैस वाले काहे दे के जाई? परसौ भाई, गैसवा खत्म भवा है, तब जैसे का पैसा घर अच्छा है अम्मा, ये बताओ, जैसे लाई ना दिया 3 दिन में। जैसे गैस खर्ची तू हमरे घरे अइबो। के? हर घड़ी भरे तकलीफ है। चल दे है हुआँ से दुई बार। ए, बाकड़ बिल्लो। रिश्तेदार पटीदार कहते इनका बूढ़ा तनी भरे बातें घरे आ जात ही। बाकड़ बिल्लवा, पहले हमार बात सुन, हमरे बिटिया के झाड़ भरे तकलीफ होई तो आई है फलानी। ई कवन बात भवा भाई? अब ई ना जान पाई ती हो सार सत्य। ए, अब तू का बताई दी खुल्ले में खुल्ला के हुए? के हुए? हमार मरद हुए। हाँ। हाँ, वो हमार राखत है। ये करम तू का पाए रहा अम्मा? अरे जब खुल के बादा राना है तो बिल्कुल का बताई? ए, का लेवा तू से 100 गुना नीका है, 100 गुना नीका ले, हाँ, कई गुना नीका रे, तारे हाँ। तू। हमरे बप्पा के ना खींच। हाँ, हमरे लगी है भाई। बच्चे रे, हाँ? ये का बिलान दास? हाँ। आज जिन गैस लेके आओ, गैस सिलेंडर के टंकी फुल करवा दियो। पैसा हुए तो दे दो 1000। काल मरा पैसा लेके आओ, हे तो खपड़ा हवस काहे नहीं मांग लेते हो? हे, छे, छे करत हो, काल मरा पैसा मिला था। तब और का? बड़ी सरियारी के हो? तेल चटाई लेके जाते हो ना, कहूँ बैठ जाओ, बैठ जाओ, हाँ, मिला। अपने घर बताई, भाई, छे, छे, जौन करत बड़े आई। तू का हो? काहे वो बोली? अच्छा, वो बोली हमरे तरफ से बोली। हम उन्हें ससुर ना स्वीकार करब जिंदगी। काहे? हमार नौकरी तू ना कर पाई तो करी। का? हाँ, हाँ। तो रंडी ही हुआ का, का? दहिजरी के पूत नहीं का? हम ई उल्टा सीधा कही। का कहा था वो? बदतमीज कहूँ के बूढ़ा। तब मरे ओकर का सब नहीं तो हमार बप्पा लागत है। अरे पचावे से 100 गुना ही नीक बाटे। अरे मार लाला। आ, देखो, बस। अरे बाप। और कुछ नहीं। अब नहीं रे। बेकार है भैया। चलो हमरे घर लियो। बच्ची रे, गैस बनाई जब तक ना लाइ दे हैं, जब तक चूल्हा में आग ना लगाए। नहीं हाँ। अम्मा। नहीं गैस आई। तो खाना नहीं बनाई। चल रे, अपने घर हाँ, चल। नहीं, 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 हाँ, नहीं जा। लइके चली जा। नहीं, चल, चल। नहीं जाए। नहीं, नहीं, नहीं। कौनो मेर करी था। बताओ, पहले गैस भरेबे कि नहीं? बताओ, गैस नहीं। भराई, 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 भराई। भरेबो कि नहीं? भरेबे बूढ़ा। यही लाके भरा के लेके आओ हमरे सामने। आय? हम ना भरेबे तो ना बनई है बस। हाँ, बस। हाँ। नाहीं बनाई बगैर ना भरवा। हाँ, ना बनाई हो, जो तोकर रेट है, कहिया अंगुरी दखइया, डटिया, तो हमरे लेके खाली से ते टू they miss call मार दे, बस। हाँ। अरे, बियाह शादी ना भवा। सासत की है तू अपने जीव का। हाँ। हाँ, देखो। हाँ। हे बापा, चलो अब हम होता जाए, उठो चुम्मा। हाँ। दे दो। हमका चुम्मा ले, हमार चुम्मा ले। पियला अरे बप्पा, तू का पेलासा रहा था तू। क्या रहा था? पियला नहीं, वो उठा दिया था, हो गया। नहीं, जाओ, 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 हम गए धरा। जाओ, जाए तो बच्चे, जाओ, आओ, जाओ। आओ। हाँ। अब देख लियो। हाँ, जाए था। एका सारे भड़ुआ के देखो, वाह देखा था। अब का करबो? अब इज्जतिया तो चलाई गवा, ओका महारे अपना आवे तो ठीक है, देखो, आई ना हो, ई ना हो, पियला डाला, पिया ढासी जाते हुआ। का करे तू चुम्मा लिए चला गया तो तही तो कह रहा सारे पनिया जाओ। पनिया, जब जान गए उसे सेट होके भड़ुआ तब का? हमरे अम्मा के लगे जावा ना करो, बता देत बाटी तुमका। तार अरे अम्मा? बेटा, हम बताई था तही का। काम झंखा तो दोनों जने हुआ। हाँ भैया। का करबो? यही मेर अब नाई निभाए भरे खाए। तब तनी यही भर बात हुआ था, वो चली आवत है, छै, छै हिलावत। बांदराना पता नहीं कहाँ बैठी रही वो। हे का सारे लागे। इन्हें को लगबे करे हुआ। हम्मे काव लागे भाई? ते काहे अपने मन के शादी कह रहा रे? के कह रहा सारे? अरे तो दिलो जान से प्यार कर रहन, कइ लिहन। जौन बप्पा दिलो जान से प्यार कर रहे, सांसत तो कराए हमरे जीव का सार। कै बाजी मार भय आए कै? तो का भय मार भय? का भय मार भय? तब? मने तू सार कवन मेर पूत हो कि बाप का मारत देख लिया था? तब वैसे ही बंजारा, तब का करबो बूढ़ा? तब बंजारा तोहरे लाने पायन बंजारा। बप्पा अपने घर देख के शादी करवा रहे, ननी बिटिया रही काली काली, लेकिन वो कनाई तुम्हें पसंद नहीं। और भैया का हाल चाल है? ठीक है बाबू, कालिया चाचा नमस्ते। ए, हाँ, दिल बात में एक झापड़ मारब, दांत वांत सब टूट जाई, एको बची नहीं। तो कालिया ना कहा करो। अरे, इतना गरमान का है? हरामी सारो गांव भर कालिया, कालिया नाम निकाल देहेन। अरे, तो भाव तो सबे तो कही ना। अपन गुस्सा काहे दूसरे के ऊपर उतारा? अच्छा, का भा, काम बताओ। कहत रहेन, लहवा खेतवा बनावे चलबो कोहवा? गाड़ी में खोद ले लहवा खेतवा अपने तू। ना भाई, हमरे ना बनावे के लायक खेतवा। झंखत है हमरे गाड़ मारे आए, ई कौने बात खती है, झंखत है? अरे, अब ना पूछो बाबू। बताइबो? बहुत बुरा होई। एक तोहरे पतुआही दिन भर खाली कच, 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 कच करे रहत ही तो सब जान गई। आ हमरे भाभी ही आराम से बढ़िया काम करत ही, ना हमरे घर में झगड़ा होत है, ना बवाल। हाँ। हाँ। हाँ, अब हाँ, हाँ, का और का? बहुत सरियारी खी ना। तब का सुबेरे गई कोहा बनाए का आई ही, खाना बनावत ही। के पे हो? हमरे गैस वैस पर नाई बनत है, लकड़ी बनावत ही। हाँ। तब और का? ए बप्पा, अब कुछो ना फोन उन करत ही नहीं है रे ना? ना, ई कुल हमरे हियाँ ना है, अगर करे तो हुरा जात है पकड़ के, समझो? हाँ? एक लड़चोटो के मुँह देखो पहले। ये बैठा। अरे, यह जरा कहाँ था? अरे, खून बहाए दे हरामी का। गवार सार मेहरारू लावा रहा। ठीक है, इसे तुम्हें चाहिए। वाह, बौरान। तो हमार बेचा है बप्पा। तब केकर बेचा है? अब वो नीक पाई गे, साबित पाई गे। तब साबित हमहू हियर के करी। हाँ। कुल गलतियाँ कालिया काका का है, जौन जौन कहा, जौन जौन पूर करो पहले। हमरे तो इठो नाई है, यक्के सबके रहत है। जान पायो? हाँ। हाँ, खचुआ गत साले मारे हमार नाक काट लियो। अरे, एके वो बुढ़िया है। अब काव कही? वका ना कहो, वका ना कही तो इलाका गंधाई जाए। अरे, कहे दो भैया। हाँ, वका ना कहो दो। ए काका, कहो तो। वका ना कहो। कवन चीज? अपन पिए लगे रहा। वो पे बताओ परी तब। आवत है बीड़ी सुलगावत, हाँ। दुनिया के परपंच। एकरे अरे अब काव कही, नाई ठिकात है। हमहू एक पायन है पूत पतवा। तब का करबो, जैसे करम मरहा वैसे पैबो और का। करम मरहा हमरे ठीक। हाँ। करम यही लिखी सी साहब। हाँ, पतवा नाई गलती है, यही किया गलती है। करम लिखी सी। तब दहेज देख के करबो तो का घंटा हुए? मने कवन दहेज दे दी सी हम? आ स्मार्टवा गड़िया मिला ना है। आ स्मार्टवा गड़िया मिला है। ओहे ठो गाड़ी पाए के गाड़ी में खोस लियो। अरे का? हमारो शादी कर दो हिला के चल के। हमको कही थे यहू का करवाई दियो। हम ही एक झलते हो, एक और कह दो, ले आओ झेलो। ना बप्पा, हम तोरे पसंद के करब। जय है नहु काई के, कोई नहु बुढ़िया ऐसा खौआ निकल के तब जाले बिगाड़ मौत है। गाड़ी में हरदी लागी तोहरे, हम चली। तो अपने अपने हिसाब से देखो ना। हम फिट कराई शादी तोहार। हाँ, बस। हाँ। अब हम जाइत, हम ना सुन पाई। एक काम कर गोबरा, हाँ। हम तोर हेरित है। हाँ, हम तो कैसे करो, अपने घथियो में ना। अरे बादरा ना आवे तो हमरे जाबे ना करो। बताओ। हाँ, लड़े बाजे नहीं। बस। हाँ, आओ। हे, ई तो अम्मा फोन आई गए। हेलो। हाँ बच्ची, का हाल है? बढ़िया बा अम्मा, आपन बताओ। ठीक है, का करत हो? कुछु ना, ये झाड़ू लगावत रहन। झाड़ू लगावत रही हो? हाँ, ते का करत ही? हम तो बैठी रहन, तू का करे झाड़ू लगावे चली गई? तब का करी अम्मा, और के बा लगावे वाला? भक, काम धंधा ना करा करो कुछ, कोनो बात हुए अम्मा जुरते बताओ, बस हुरमतिया बनाई दिन करी आई गई। अब नाई करबै। ए बच्चे, तू काम रहा। कौन बताओ अम्मा? ते मोटरसाइकिलिया काम रहा, जाबे रहन दवाई गई है ना? तो वो पूछे वाली कौन बात है? भेज दे बप्पा कहीं आवे लिए जाए। और उन्हें कहे तू 1000 रुपया कौनो मेर के कह के दे दी हो। अब अम्मा हम पैसा कहाँ धरेन के हम दियत बा। अरे बिलांदा से कह तू दे दे। उ दियत उत नाई पैसा वैसा। न देहे तो नरक कइ डारे उनके, जुगा कैसे न देहे। अच्छा ठीक है, मांगब, देखो दियत हिन कि नाहीं। हाँ, तो भेजी थे उनका चिरौंजी कहे मोटरसाइकिल दे दो बच्ची। हाँ, भेज दे, भेज दे अम्मा। ठीक है, रखिए। ठीक है। कहाँ जात बाटे दहजुरपू? तोहार बाप लाय खरीद के देहे रहिन का, जो लेके चल दियो? ए, कवन मने? उतरो ही लागे पहले बाइकिया पर से, उतरो, उतरो, चलो उतरो, उतरो। का भवा? हमार अम्मा तुहे चलावे खातिर नाहीं देहे रही, समझो? तो मने वहाँ नाव लिखा है, क्यों नहीं चले ये खाली? हाँ, हमार मरद खाली चलाई, वही खाती बाई खाली, खाली, तुहे खातिर नाहीं बाई। रुके रहो, बताई था भैया से, तब जाओ बताई दियो भैया कहे, डराई थे इनके भैया का, बड़ा आए है। ए बताओ, हम तहार भाई ना होई? तो हो तो मैं कौनो शक है का रे? तो कौनो इज्जत उज्जत रहे चाही कि ना? बिल्कुल, तहार इज्जत के नाहीं करत, तोर तो सब इज्जत करत। अब वही कहना गाड़ी छोला कहना चाबी निकाल लेन। चाबी ले लिहिन? तब का? के? भाभी और के? अरे उन्हें तो हम काट के बहाई दिया, हम जो कहूँ चाबी वाबी लेहिन होए। तै जा बजारी, तब बताई, रुआ ना पाई। जर पुतौ लिहो ना, ना तो मुँह मोद दियो। हाँ। तब का? वकर कही थे, वकर जैसे महतारी के जबान बढ़ाई, जैसे यहू के जबान बढ़ाई, अब का बताई हम? चल हमरे साथे दवाओ। काओ? गड़िया यार। अरे रुका रहा, तुही हम समझाई दीत है। हाँ, जाओ। लियो बप्पा चाबी और जाओ, अम्मा का दवाई ठीक से करवाए दियो, जितना दिन लागी खड़ियाए रहो। और हाँ, अम्मा से कह दियो बप्पा पैसों के जुगाड़ ना हो पावा है। ठीक है, बताए दिया भाई। हाँ, ठीक है। और फोनवा कह दियो कइ ली हमरे लगे। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है बप्पा, जा। जाए। हाँ, ठीक। कहाँ, कहाँ, कहाँ? कहाँ? हरामजादा। मारो ना, बताई दे। फट, फट, बसा लेने के। अरे, शर्म ना आई लागत है, बप्पा, बप्पा कहा? अरे, हम लोग कौन मामला है? वही खटी मारत हो तू। ये क्या हुआ है? वो नहीं तो हुआ है। ये बप्पा आए हैं बप्पा, हमार हुआ है। मोटरसाइकिल लेकर जाते हैं, ये हरामजादा हमारे घर मोटरसाइकिल ले तो बप्पा हमार हुआ है। के बुलावा रहा? इनके अम्मा का तबीयत खराब है। ओकर बाद रनवा मर जाए तो के बाझा है? काहे मर जाए? काहे मर जाए? काहे मर जाए? हाँ, यार, का करे, का करे, का करे? मारे, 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 मार, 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 302 लिख जाए, मारो सिरी। हाँ? सिरी मारो सारे। ये सर, ये है सर। अरे काहे मारो? अरे ना मारो। मार हरामी साले का। धक्का दाब के मर जा हरामी। ना मारो पप्पा। मार ना, अगर आइंदा मारो तो दोनों मिला लपटिया। हमरे घरे तो खाए पड़े हो। मार दिखियो। क्या हुआ? पैसा कौन नहीं भेजी तो पैसा छोटा। अरे उठा ले, हमारे उठा ले, जाओ। हरामी साले। जा, भेज दे, जा, जा। हाँ। ओकर हमें डर पड़ा है। जाए थे भैया हम ना। हाँ, तू जाओ। ढाई दो मार साइकिल। देखो। अब हाथ नहीं उठा रहा, अब सुन हो जाई। हाँ। बादर रनानी, जब भाग। बताई थे तोहरे दोनों जने कहिया। हाँ, जा बताओ, जा। हे सताम जो मर जाबो, बात जाने छुट्टी हो जाए बाबा। पप्पा। हाँ। तू ना छुओ। दहिजरू पूत चलो भाई। इज्जतिया ना बनवा दे तो कहे का जा, जा, जा। जीव करकच होइगा हमार, तो हमें तो लागत है कि अब ना जी मिली। अरे तू जियो चाहे मरो, हमरे जीव का सबसे बड़ा सांस आता है। करे दहिजर पूते, तो फिर हमरे मर्दा का काहे मारिस रे? काहे मारिस हमरे मर्दा? घर भर लेके हमरे मर्दा का अरे मारे हो? तहार मर्द हुए वो। हमार मर्द हुए। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ ना जाए बिलांदा थवा। अरे नहीं। कहो तो इनका हम पानी उतार दिया अब्बा। अरे ना ठिकाई बप्पा। ई सार का बताई, ई भड़वा साला। हे बूढ़ा, बैठो। ते बताओ, दहिजरी पूत कालिया हरामी, ते भेजे ना मोटरसाइकिल लावे का तो तोरे घर भर लपिया के मारे बाटे। दाव पहले आपन तबलिया थाई चला लियो, लब, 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 लब। ए, पचाहू पकड़ के नोची लियो। कौन नोच लियो आपका? नोच, नोच लियो पप्पा। तू का? ज्यादा रहो। बात जा। ए, महेश। रुक बा यार। सुन गाओ तो ये बादर नो हमरे घर चढ़ के मारे। बादर रनस कम ही रे। हाँ, महेश, हाँ। ये बता दो, तू काहे हरदम झटियात रहत हो बस? हम झटियात? चुप, चुप। हमरे परिवार का तंग करिए तो झटियात। हे बूढ़ा। जब तू आवत तब हाँ। सुनो हमार बात। का? का भवा? अब हमार बिटिया के मनाए रही, बाँट के लेके रही। लुकुड़ी घर, हाँ। दुनिया कानून इनके आवत है। अरे हम बाँट लेबे, हम भला बाँट के रहब बप्पा से। बाँट के ना रहब तो का हम अपने साथे लेके जाए थे नैहरे। दहेज प्रथा लगवा दी तोहे तीन जन के ऊपर। अरे बड़े दहेज प्रथा के? तू साथ तोहरे ऊपर दहेज प्रथा लगवाई, इनके ऊपर बलात्कार के लगवाई। अरे तो काव के हन, काव के हन? हमार करीन है, ऐसे लिखवाई। कहाँ के टेस्ट हुआ था? कहाँ के हन? काव के? 1.5 रुपया पर खरीदी। हो जात है। का? वैसे हो जात है। गवाही हम दे के आई अम्मा। गवाही दे दे, पियल जाबो बप्पा। तब हम तो गवाही देबे करबे। ई गवाही दे, मार कनपटिया पर। हाँ, तोरे शर्म नाई लागत है कि हमरे बप्पा का कहा तू बलात्कार में? हम नाई रहबा, हम तोरे साथे रहबे। बिड़िया, अरे कसम से बताई था कि हाँ, हो जाई। हाँ, हो जाई। अरे दहिजर पूत, अरे ठंडा हो जाओ, ठंडा हो जाओ। पाद दे बुड़ जाबो। इतना तोहरे पाद में दम नाई है। अरे आज मैं देख ले कालियावा। अरे चुप रहा यार, तोरे बीड़ी और पाद के यह कोई बात नहीं के पाद साथे वाला हुआ। सुन ले तब बवाल हुई। सुनो, हम सुलह समझौता करी थे, वही में मर्दाना हुअत रही तू। हम मर्दाना हन, रहबे जिंदगी भर। हाँ। हाँ। रहे दो अम्मा, बड़े आए हो है। तो हम ना मोहाई। का हो का अम्मा मत करत? ये हमार बाबू, वह देखो। अरे यार, यही समनवा यार, हमार नाई देख जात है। हम एनर्जी लिया कैसे तो मन कहा था कि तो कच्चा। हाँ। ए, रुका, लाग जाए, रुका रहा, रुका रहा। रुक बाओ। ये कुल का करत है यार? भले 76 लाख दे, हम बुढ़ापा में का करे हैं हम? सुनो। चर्रान है तहार, पियल जाओ अब। हमार बात सुनो। का? हम बांट नाई पाई। ना बटबो तो ही लगे चल रे। या तो 100 नंबर पर लाओ, 112, या तो चल 76 लगवा ले। वो देखो, ये देखो, लिल्ली घोड़े देखो, चप्पलवा कहाँ है? जुरता चल दी, जुरता चल दी भाई। अब का करबो हम? तू बताओ, बांट के रहबो अलगे कि नाई रहबो? ये का बताओ, का काली का दोनों मिले ना बांटी तो का करबो? नाई बांटबो तो हम अपने बिटिया के ले जाबे, मुकदमा लिखवाए, हर एक चीज करवाई। अब जब बताओ जब। कि प्रताड़ित करत हमरे बिटिया का, कमर बंद के बेल्ट से मारत है। हाँ, अम्मा। हाँ, काम करती। तो ले जाओ इन्हें दोनों। गवाही दियो। अपना हिस्सा पूरा दे दियो, ले जाओ। हाँ, हम लिख दियो भाई। हाँ, ले जाता। अरे, तो हमार जिंदगी ना झांट हो जाए, हमार जेल हो जाए। ये ना हो, ये ना गलत का। हाँ। हाँ, सब लगवाए, परेशान ना हो। का बप्पा है, बांट लियो, हम इनके साथे ना रहा। अब का करबो, बांट लियो बप्पा। साथ साथ है, कै बाजी मार भे। हम जब आए, जब मारब, के चप्पल से मारब। जौन तहार बड़का दादा दोनों है ना, वही चप्पल से मारब, टूटी जाए पट से जुड़ता है। अरे, तो इको रहर गलवा नहीं, नहीं। हाँ। सुनो, हम बांट लेब भाई। बटबो कि नहीं बटबो? बांटब। हाँ, तो बटबो। का करी ना बांटी? और एक बात हमारो कान खोल के सुन लियो। हाँ। एक बात सुन लियो। तू जाओ अब परदेस कमाओ, साल 6 महीना रहो, तब तक हमार बिटिया हमरे घरे रही, और जब तू पैसा कौड़ी कुछ बटुअर ले जाबो, इकट्ठा कर ले जाबो, तब बिटिया हमरे लेके अइबो। तो हम खर्चा ना दे पाइब हुआं से। हाँ, हाँ। हुआं से खर्चा ना दे पाइब। खर्चा हम ना दिए पाइब, महीना महीना 5000 खर्चा दिए परी। क्या का? हमारा ओहो खर्चा दिए परी। हाँ। अब बताओ। हमार लड़कवा कमाई दी तब तू बिटिया का रखबो अपने घर। हाँ, तो ओकर खर्चा खाली ऐसे ऐसे करे क्या हो रहा है? हाँ, खाली है जा रहा है। वो कर पाए। हाँ। हाँ। तोहरे बहुत ही तू नमदार है। हाँ, मार डारी। हाँ। ये सार भड़वा हाथ लगा। ये भड़वा सार है। रुको। हाँ। हे। अरे बप्पा। सुनो। ये हरारू चोदाओ। सुनो, सुनो। हम राजी हमको वो पा। हाँ। हाँ। तो चल ले बच्ची। हाँ, अम्मा। बिया को उठाए लाओ ना, बिया को कुछ ना ले, चल, चल, तोका रास्ता में साड़ी खरीद दी था और पहिर के हम तो चल। साड़ी पैसा ना भेज पाइब हम तब। भेजबो कैसे? भेजक परी, पेटीएम करो, गूगल पे चला थो, एकर पर भेज दियो। हाँ, हाँ। भेज के हो? वो कहाँ स्कैनरवा कहाँ लगाए हो? स्कैनरवा हम लगाए। भाई दियो। बप्पा। बप्पा जवानी कह जात है हो। बात तो हो ही जाए, मगर तोहरा भूत उतर जाए। हाँ। 76 77 करा बुरी मला के दे। हाँ, तो लगवाए दे 76। हाँ, जाओ लगवा दो। हाँ। हाँ। जाओ। ए बच्ची, चल ले बिलान दास, एक साल के अंदर हमें 5 लाख रुपया कमा के दिखाओ, फिर तब अपन भेजा। अरे, हाँ। ए जा। ए, का लिया? ए, जा, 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 जा। चल, चलो बाबू। हाँ, बाबू चलो। देखो, मार के चला गवा। अब का करी, हम तो झंड हो गया ना, कहाँ जाई परदेस कौने? अब तो जाओ गांड में रहो, हम नहीं बाझान तोरे। भाड़ा, हाँ। भाड़ा दे दो 5000 बप्पा। कहाँ पाए बप्पा? भाड़ा दे दो, चला जाई। दे दो भाड़ा। हाँ, ले, लिहा जाओ कितना का? जबरदस्ती शादी करा रहे, साले। साले।